चलो भैया बहिनी बाबू लोग, रोटी चावल बनि गा बाय, अब सब्जी बनावे के बाय। सब्जी जल्दी से भूज दी और तैके भूज के झिनकुआ के पप्पा खाए लिए और चला जाए कहथिन खेते, तब फिर हम समय निकाल के चली कौनो वहाँ गप्प सड़ाका लगाई, तब गप्प सड़ाका करे में मजा आए। ई देखा भैया लोग, सब्जिया तो बनावे जात है, मटरिया वटरिया छीले ही, अलुइया काटन ना है। अरे कौनो आ जातिन, अलुइया अलुइया कटाए लेतिन तब मजा आ जात। तब थोड़ी जल्दी होइ जात जब अलुइया काट देतिन कौनो। आहा देखायो ना पड़त है कहानी कहाँ है। अब भगवान आ जातिन कौनो तो मजा आ जात। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, कहाँ है ददई? हो देखा, भगवान हमार इतनी जल्दी सुन लइहैं, ना जानत रहे। अरे आओ, आओ बहिनी, आओ, आओ, यहीं बैठी है चूल्हा के लगा। अरे thank you, ऊपर वाले thank you. अरे जौन भेज दिहा ओकरे ताईं बहुत बहुत thank you. अरे बड़की जिज्जी, वही खाना वाना ना बना ददई। बताओ, ई जून होई गए, अब ते खाना वाना बन जाए के रहा। अरे नाही ललका बहिनी, अबही नाई बना बाय, लेकिन अब कितनी देर लागे बनिन जाए। अरे ललका बहिनी, जरई जाए बहिनी, सुबेरवा मौसमवा ठंड होइ जात है ना, अखिए नाई खुलत कि सुबहिया एकदम बनाई ली, तैके ओकरी बाद चली तोरे सबसे थोड़ बहुत बोली बतियाई, लेकिन जौ कहा आँख सुबेरे खुले। अरे तू बनाए बनाए लिहू दखिनहा, हमहू जवन जवन बात पूछी थी, अगर बनाए न होतू तो हमरे वरिया थोड़ी ना होतू, तू बनाए बनाए निकली होबू भाई। अरे हे ललका बहिनी, सब कुछ बन गया बा, ये सब्जिया बनावे कहा, अलुइया काट देतू हमार, जल्दी होइ जात, काट देतू तो अपने दो जने बैठ के उनके घरे के बातचीत कुछ खोला जात, बतियावा जात यहर वहर कुछ और का। अरे हाँ, हाँ, क्या है नाही हमार बड़की दीदी, अलुइया काटे का है, कोनो पहाड़ गढ़ा थोड़ी ना खोदे का है। लाओ 2 मिनट लागे, अब छका छक, छका छक काट के उड़ाई दी थी। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी। ओहो, लागत बा दखिनहो बहिनी आई गई नहीं का। अरे जाओ हमार बड़की जिज्जी, कब्बे से हम चिल्लात हई और कुछ बोलियो नाही तू। अरे जाओ दखिनहो बहिनी, तू हुनिया से बात कहियो। अरे जैसन बोले करे मुँह सवजिया निकारहिन वाली रहन, तुरंते तुम टपाटप पहुँचियो, कहत या बड़की जिज्जी बोलबे नाही करतीन ददई। और चला ठीक है, आई गया है, अलुइया जल्दी जल्दी कटाई लियो। ठीक है बड़की जिज्जी। अम्मा, अम्मा, पप्पा कहाँ गए? पप्पा कहाँ गए? पप्पा के देखियो? अरे नाही रे कुचकुचिया, वहीं कहूँ होइहैं, तै ना देखे है? नाही देखे होई तो तुमसे थोड़ो पूछित। हम कहें चली पूछी, वहीं भीतर में बनावत यहाँ खनवा, कौन पता वहीं बैठे हुए। अब कहाँ जात यहाँ तू? हियाँ ना पप्पा वप्पा बैठा है, चला यहीं बैठा हमरे साथे, खाना बनवाओ जल्दी से। अरे नाही, हम जात ही घूमे टहरे, हमें बहुत काम है खेते क्वारी, जानियो। अरे हे ललका बहिनी, अरे ई जौन बड़की जिज्जी के बिटिया बाय ना, कौनो से बतुआत है, जानियो कि नाय, हमहू सुने रहन ददई। अरे धीमे बोला दखिनहो बहिनी, नाही तो बड़की जिज्जी सुन लइहैं, भत्तरा उतार लइहैं ददई। चला यहीं शांत मारे बैठ के खाना बनवाओ, कहूँ जाए वाए के नाय ना, जानियो कि नाय। जब देखा तब घूमे, घूमे निकल गई है, तनी बड़ी के होई गई, अब्बे कह दिया खाना बनाओ तो खाना ना बनाए पइहैं। ठीक है माई, जब कहा क्या चलत है, यहीं बैठब ना जाब कहूँ, बस खुश। फोन आवत है ददई हमरे मोबाइल हो, ये तो हमरे बॉयफ्रेंडवा का है। और ऐसन सब जनी बैठी है, कैसन उठौबे करी ददई। ला उठाए कह दी कि बाटे ना आए बहिनी, चोरी से उठाई और बताए दी कि जैसे बात करे का है, है ना आए, ताकि केहू शक न हुए। अरे हेलो, हेलो, के बोलत है? कहाँ से बोलत है? आय? कैसे बतिया करे के बा तुमका, ई बताओ। अरे जानू कुचकुचिया, कैसन बोलत यह ददई? अरे का होई गा बाय तुमका? पहचानो हमका, पहचानो, हम तोहार प्यार करेजा जानू बोलत हई ददई। कुचकुचिया, पहचानो। अरे जब हम कह दिहन हम तुमका नाई जानित, तो नाई जानित, काहे हमें इतना परेशान करत है, आय? बताओ, तू के हुआ? अरे करेजा, भुलाए गयो का दादा? अरे हमार अवजिया पहचाना, का होई गा बाय तुमका ददई? तू बदल गयो का? जानी ना पावत यहाँ मैं। अरे हम बोलत हई, तोहार प्यार, तोहार प्यार बोलत हई। हम ना जानी तुमका, जा, जा, जौन करे खोए के यहाँ रखो फोन, बस और कुछ ना। अरे कुचकुचिया, के आए रे? के आए, बताओ तई। अरे हे ललका बहिन, वही बॉयफ्रेंडवा का फोनवा होए ददई, बॉयफ्रेंडवा का कहत हो का? वही होए, यस नाटक करत बा, नाटक, वही से बतियात हई। अरे तू दखिनहा बहिनी एकदम सही कहत हया। आज ये धरी जइहैं, आज ये अब्बै देखा, अब्बै पकड़ी जइहैं। अब बड़की जिज्जी देखा अगर पकड़ लइहैं तो मरिहैं उनकै धज्जी उड़िए, धज्जी ददई, कहूँ के ना छोड़िहैं उनका, एक्कौ करम ना छोड़िहैं बड़की जिज्जी। अरे ए कुचकुचिया, ये लो, फोन हमें दे, देखी कवन आए, कवन आए तनिका परेशान करत बाय, फोन करा करत है हरदम बार बार। अरे माई, केहू ना आए, बस वैसा रॉन्ग नंबर लाग गा रहा है। अरे रॉन्ग नंबर लाग जाए, तुरंते रखे के चाही ना। वो का कहत बा हरिया, ला हमें दे तो, हैंड फ्री नाही तो कर, नाही तो हमें दे। अरे लियो माई, लियो बतिया लियो तू ही। हेलो, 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 के बोलत है? केसे बतुआए का है? पहिले बताओ तू फोनवा केकरे लगे लगाए हा? कहाँ तू फोन लगाए हा बताओ? हेलो, अरे जानू हमई होई दादा, काहे के इतना तड़पावत हया? अरे तोहार बॉयफ्रेंड बोलत है, बॉयफ्रेंड ददई। अरे हैया काटे दहिजरा का पूत, तुमका भगवती माई उठाए के लइ जाए। सारे गउँवा सबसे बड़ा छिनारा, तू हमार बॉयफ्रेंड हुआ, हाँ? तू हमार बॉयफ्रेंड हुआ, बताओ। देखे हा हमरे बॉयफ्रेंड का कैसन है? अरे देख लिया माना तो आगे गीले पीछे पीले होइ जइहैं, जान्यो, जान्यो। अबहीं तू जनत्या कहाँ हमें, आय? अरे जाओ जानू, तुमका दुइ रोज से का होई गा बा, आय? तू कैसन सही से बात नाय करत हया, ना मिले आवत हया। आओ ददई, आओ मिले आवा। मिले अउबू कि ना, वही कुछ पुछ करा जाए, कुछ रोमांस वोमांस होए। अरे दहिजरा का पुतवा हैया काटे, रोमांस करबी रे हमसे, मिलबी तै, कुछ पुछ करबी, हाँ, हमरे साथे, बताओ। अरे तोहरे बहिन बिटिया ना हईन, हाँ, जा उन्हीं के दिया, उन्हीं को कुछ पुछ कर, हमरे साथे ना करबी, और हमें देख लेबी एक दाई ना, तो तोहरे, हाँ, हवा टाइट होइ जाए तोहार। अरे जाओ जानू, हम तो तुमका देखेन हई, और कैसन हवा टाइट होए ददई, काहे का तड़पावत हया, इतना झूठ बोलत हया? अरे मान जा ना, चला एक ठे गाना सुनाई दिया यही बात पे। अरे गाना सुनबी त हैया काटे, भगवती माई तुमका मूड़े पे उठा के लइके जाए बिना बीड़ा के, त गाना सुनबी हमसे, आय? बताओ कहाँ है, कहाँ है त आई वही मिली, अब्बै तोर बताई थी, तहिका ऊ गाना सुनाई थ, ऊ गाना सुनाई थ ना, तोहरे काने कहीं धुआं निकरे, धुआं। अरे जाओ ललका बहिनी, मारत यहाँ जिज्जी एक्कौ करम नाई छोड़त है। अरे उनहू जान जइहैं छिनरू ना कि केकरे पाले पड़ा है। अरे बड़की जिज्जी के पाले पड़ा है, उनका वही तो मालूम होए अब थोड़ी देर मा। हाँ दखिनहा बहिनी, तू एकदम सही कहत हया। हेलो, हेलो, बोलती काहे के नाय रे? का होइगा तनिका? काहे के बनाए बोलत है? हाँ? बोल, और का बोलैया है? तै बोल, बताओ हमसे। अब्बै तुअर आज कचूमर निकाल ली, कचूमर। तहुन जनबी केहू पड़ा रहा मोटका जिज्जी। हमार नाम मोटका जिज्जी है, जाने? जान लियो, आओ, आओ तो मिलबी हमसे। अरे जानू, तू नउआ काहे बदल बदल बतावती हा? तोहार अवजिया तो इतनी मीठी लागत बाय ना, तू गुस्सो में तोहरे ऊपर बहुत प्यार आवत बाय। तू गुस्सा करत हया तब भौ। अरे भगवती काटे उछिन्नी माई तैका लइके जाए, तैका प्यार आवत बा हमरे ऊपर, प्यार। आओ, आओ तै कहाँ है? आओ यही लगता है, यही लगता है, आओ तोर प्यार अब हम निकाल ले, कितना प्यार आवत बा। आओ, आओ, मारी तुमका चढ़ बैठी लतनो मुकनो मारी ना तोहार सब कुल करम कई दी अब्बै। जाओ जानू, तू गुस्सा आयु, गुस्सा आयु जानू, मान जाओ ना, मान जाओ। अरे जानू, जानू कहाँ बीता है? हैं? छिनरा तै जानू, जानू कहबू हमका? तै कहाँ है? रुक, हम आवत है, आवत है, रख फोन, रख हैया काटे, रख तै फोन। अरे बड़की जिज्जी, कवन रहा इतना तौली डारियो, गरियाई डारियो का? अरे हे बहिनी, कानी कवन रहा ददई, वो हमें जानू जानू कहि के बतियात रहा हैया काटा छिनरा कहूँ का। अरे हाँ बड़की जिज्जी, आजकल का ये लफंगवे बहल्लवे ना ऐसन फोन कइके तंग करिहैं, बतइहैं बॉयफ्रेंड छिनरा, ये ऐसन कुल है लत्ता होइहैं एक नंबर का एन्हन। अब काव करी ददई, माही मारी हमरे बॉयफ्रेंडवा तो धज्जी उड़ी गए धज्जी। अब हुआ सोचे कि केकरे लगे फोन लाग गा रहा, आज तो चोरी पकड़ाई नहीं गए हमार। अरे कुचकुचिया, कवन रहा रे ई? कवन रहा ई जानू जानू कहि के बतियात रहा? अरे माई, हम ना जानी थी, बहुत दिन से हमें परेशान करत रहा, बस तुमसे बतवइये रहन है आज। अरे ठीक है फिर, अब्बा इनके बताई थी आज।